अरे यार, बम्बई जाए का है हो। हाँ। जानता है, लेकिन जेबा में एको फूटी कौड़ी नहीं बा। लेकिन बम्बई जाए करबे का तू? अरे यार, घरे के बहुत हालात खराब है हो। जानता है? घरे में भूजी भांग नहीं बाटे। अच्छा। हाँ, जानता है? और सुने में आया है कि बम्बई जे जात है ना, ओकर काम तुरंत मिल जात है। और जौन है, ओकर किस्मत चमक जात है दोस्त। तब तो हमहू बम्बई चलब, का पता हमरो किस्मत चमक जाए तो। चला, चला, दोनों दोस्तवन चले होए बम्बई। हाँ। और जम के पैसा कमाए होए। और आए के बाद जानता है कि जितना खेत खरिहान बगीचा है ना, सब जौन है खरीद ले होए। और गाँव के जानता है, सबसे बड़वार मनई बन जाए होए। उ सब तो ठीक है, सबसे बड़वार आदमी बन जाए हो, लेकिन पहले बम्बई जाए बिना पैसवा कहाँ बा? पहले पैसवा के इंतजाम किया जाए। हाँ, हाँ, बड़ी समस्या है। अरे, वह देखा, नवा बकरा दिखाता है, लागत है आपन सबके जुगाड़ होइ जाए। ट्रेन 5 घंटा लेट, मुंबई कब पहुंचा हूँ? प्रतापगढ़ स्टेशन पर अगर प्लेटफार्म पर बैठब, मच्छर बहुत कटी। चला, एठा ही बगीचो में बैठ जाई, थोड़ा आराम कर ली। के है भैया? हाँ? हमार नाम कुलदीप सिंह है। अच्छा, कुलदीप सिंह? कहाँ जात हा? कहाँ जात हा? मुंबई जाते हैं। मुंबई जात हा? अच्छा, अच्छा, भाई देखा, एक चीज कहब। का? इलाका बहुत है गड़बड़ी, और हियाँ बहुत चोर उचक्का टहरत है। और आपन सामान सब जौन है, ठीक से रख ल्या, नहीं तो कौनो चोर उचक्का तोहार सामान जौन है गायब कर देइहैं, मुंबई न जाए पउब्या तू। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। अच्छा, अब ठीक है ना? हाँ, अब भले है। अच्छा, ये बतावा, मुंबई में कहाँ रहत है तू? हम तो दादर में रही था। अच्छा, ई बतावा हमका, मुंबई में कौनो हीरोइन से मिला हा? हीरोइन? कि नाही? अरे, हमसे भैया कोनो हीरोइन बची नहीं ना। तब तो पक्का लागत है, तू बहुत बड़ा अय्याश हा। चुप! मारबू ससुर दुई थापड़ा खींच के बही। का भवा? अरे, हमरे कहा के मतलब ई रहन कि हमसे कोनो हीरोइन बची नहीं ना, हम सबसे मिला ही। अच्छा, ई बात है, हम तो कुछ औरे सोचत रहे। कुछ औरे सोचत रहे। चला ठीक। कहो दीपक। हाँ। जाता यार भैया के बरे जौन है खेतवा से ऊख उही जौन है, आहा खेत ऊखी के लेहे अउता भैया, तब तक चूहते न यार। हाँ, रुका, लेके आवत है। हाँ, जा। कहो भैया, ई तहार जौन दोस्तवा है, बहुत सारा उलूल जुलूल बात करत है वही। अरे गदेल आटे, जाए दे ओका सारी का। अच्छा चला, एक चीज ही बतावा, कहो हीरोइन से मिला है कि कौनो हीरो उरो से मिला है तू? हीरो से? हाँ। अरे हाँ भैया, हम अमित जी बच्चन जी से मिला ही। अच्छा। हाँ। तब तो यार, वो तो बहुत बड़ा हस्ती है, बहुत बड़ा कलाकार है भाई। अरे, तो हमका का मामूली इंसान समझता है का? हम ऐसे वैसे इंसान नहीं ना भैया। हाँ, हाँ, हाँ। हमार पहुँच बड़े बड़े लोगन से है। अच्छा? अरे वाह। हाँ, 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 सही बात यार, हो। चला। भैया। हाँ हो। खेतवा में ऊख कहा नहीं, सब कट गा। अरे यार, वही बगलिया खीरा ककरी खेत रहा ना, खीरवा ककरिया ले आयो तो भैया देते न, तब तक खाते रहते न। रुका, लेके आवत ही, बार बार परेशान कर रही। जा यार, गदेल की तरह जा, चला जा। तो भाई, बच्चन जी तो भाई बहुत बड़ी हस्ती है। बहुत। अच्छा, एक बतावा, एक चीज यार। ई हमका तू गोलिन देता है कि सही सही मिला है? अच्छा, चला ठीक है, मिला है, तो वो कहाँ रहत है? उनका बंगलवा कहाँ बा? बंगलवा? हाँ। पृथ्वी थिएटर देखे यहाँ? अरे भाई, हम अब आज तक कबो बम्बई मुंबई गवे ना है। त तेरी की। अरे भैया, जे मुंबई नहीं देखे है ना, हाँ, हाँ, हाँ। तो समझा कुछ नहीं देखे है वो। हाँ, सही कहा था। सुना, तोहका हम बतावत ही। हाँ, हाँ। कब मुंबई जाया ना, हाँ, हाँ। तो पृथ्वी थिएटर जाया। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। पृथ्वी थिएटर से ऐसे दाहिने तरफ जो रास्ता गया ना, हाँ, हाँ, हाँ। सीधा अमित जी के बंगलो पर गया है। अच्छा, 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 एकदम। चला, चला, और ठीक बा। सुना, हाँ, हाँ। एक बार ना, हाँ, हाँ, हाँ। अमित जी के बंगलो पर गए रहे, अमित जी से मिले के लिए। अच्छा? हाँ। कहो। जैसे हम अमिताभ बच्चन के बंगलो पे गए, हाँ, हाँ, हाँ। अमित जी धड़ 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 सीधा गेट पे आए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो उ जोन गेट के परवा रहा था ना, हाँ, हाँ। वो आए के ऐसे दरवाजवा खोले से। अच्छा। अमित जी हमरे सामने। अरे। और अमित जी के हम सामने। सामने सामने? हाँ, अरे एकदम यार। सामने। अरे यार। अरे तो फिर अमित जी जोन है ना, हाँ, हाँ, हाँ। हमसे का कहन पता है? हाँ, हाँ। कुलदीप, का बात यह है? अच्छा। कोनो कुछ खास बात यह है का? हाँ, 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 हाँ। हम के हाँ अमित जी, बस आपस में मिले आए रहे। अच्छा। तो अमित जी का कहन पता है? हाँ, हाँ, हाँ। देखा कुलदीप, हम तो अबहीं लंदन जात ही। अच्छा, अच्छा। कबो बाद आवत विधिवत बैठ के, हाँ, फुर्सत बातचीत होय। अरे हम के ठीक है अमित जी, जा, हाँ। फिर कबो समय मिले, हाँ, हाँ? तो फिर आके मिलब हम। अरे यार, वो तो बहुत बड़ा जौन हस्ती है ना, अपने यूपी के शान है। ये भैया, यूपी के शान तो है नहीं। अब पूरे भारत में उनके नाम है। अरे भारत पर नहीं भैया, पूरा विश्व में नाम है उनका। हाँ, सही कहे, एकदम सही बात यह है। एकदम सही बात है। हाँ। भैया। ऐसे का भा हो दीपक? खीरवो के खेतो तुम सब उजड़ गा, कुछ आया वाया नहीं हमारा। अरे यार। अरे भैया, अब कष्ट जिन करा हो, जब कुछ है ही नहीं रह गया, अब सब जोताए बोवाए दिन गा है, अब जाए दे। चला ठीक है। चलो ठीक है। अच्छा भैया, अब इजाजत द्या, हम सबे चलबे। आ तोहरे पीछे पीछे हमहू आवत ही बम्बई। मतलब? अरे हमहू सबे बम्बई आउब। मुंबई? हाँ। अरे भैया, अगर तुसमें मुंबई आया ना, हाँ, हाँ, तो हाँ। हमसे जरूर मिले आया। अरे जरूर मिलब, जरूर, अरे जरूर, अपने जरूर, गांव भाई, जरूर। देश के लोग जब मिलिए ना, हाँ, हाँ। तो दिल जो है ना, एकदम हरा भरा हो जाए भैया। अरे, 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 एकदम सही कहा। ठीक है। ठीक है भैया। ठीक। अच्छा चली? ठीक है। जय राम जी की जय, भैया। जय राम। चला, ठीक है। जय राम। ये दोनों भैया बहुत अच्छे नेक विचार के लड़का है। अपने गांव देश के जब लोग मिल जाते ना, तो दिल एकदम गदगद हो जाता भैया। हाँ, ओठवा थोड़ा सूख गा भैया, थोड़ा पनिया पी ली। अरे भैया, भैया, अरे माई हो, हमार बाइकवा का भैया? ये सारे चोरा ले गए ने, तो बर्बाद कर देन सारे। ई सार कहत रहने, ऊख चुरला, खीरा काकर खाला। सारे बाइको लेके भाग गए। 50,000 रुपया रखे रहे, गदेलन का ढूंढी, तिलवा, गोझा रखे रहे। और हाँ, मेहरारू गहनो ढेर रखे रहे। बर्बाद करे हैं सारे। और सार बड़कवा जो रहा, सार कहत रहा ने कि मुंबई आवत ही और मुंबई मिला जाए। का ससुर मुंबई आइ गए ना, हमका सारे दिखाइ गए ना, तो उनके दोनों जने हम बलि चढ़ा दिया ससुर के नाती का। अब कैसे जाए? अब सीधा हम गाँव निकल जाब। हेलो। हेलो। हाँ जी। सिंघानिया दादा। हाँ। सिंघानिया दादा, आपके एरिया में दिन दिहाड़े चोरी होती है? हमरे एरिया में दिन दिहाड़े चोरी? हाँ सिंघानिया दादा। क्या माइक लाल हमरे एरिया में चोरी करता है, हम आइए। अरे दीपकवा। हाँ। 500-500 का नोट, ढूंढी, तिलवा, गोझिया, और देखी अंदरवा तो, अरे यार, एहमा गहना, अरे राम हो, सोने के गहना। हाँ। अरे यार, अरे यार, लाखों का गहना। बंद कर, बंद कर, बंद कर दे, बंद कर दे, बंद कर दे। चला, अब चलिए अब। चला, चला, चला। ए, रुक। सामान रख। तू सब चोर लागत है। हम सब तोका चोर लागत है? हाँ, चोर लागत है। टी शर्ट, जींस, जूता नया नया, हम तोका चोर लागत है? हम बहुत शरीफ इंसान है, हम सब जात हैं मुंबई। ए सयाने, ज्यादा होशियारी नहीं, नहीं तोका मार देब गोली। के है तू? सिंगानिया दादा। कौन सिंगानिया दादा? कौन सिंगानिया दादा? ए भैया, ये तो बहुत तेज मारेस हो, पूरा कनवइ झन्न होइ गया, कुछ सुनाते नहीं है यार हमका। चल बैगिया लेके भाग चली। अरे रुका, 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 नहीं तो मार दे गोली। गोली उन्हें डरवावत है ऐसे। अरे चुप। बैग रख के नहीं मार दे गोली। गोली सब मार दे। चल भाग चली, भाग चली, भाग। सिंगानिया के एरिया में चोरी, मार देब गोली, केहू ना बोली।